अब एक शब्द अवधी में और है, उपाधि, उपाधि। तो जौन समझो कि उपाधि कोनो यस चीज न होए कि तुहें कोनो मनई ओहदा दइ दिहिस या कोनो पद दइ दिहिस कि कोनो डॉक्टर बनाइ दिहिस कि इंजीनियर, कोनो उपाधि मिलि गे तुहें। लेकिन उपाधि दरअसल हुएँ के शब्द होबे न करे। उपाधि आवत है जौन चिकित्सा से, एहमा पूरा सब व्यवस्था जौन है आयुर्वेद के, उ तीन तरह के बीमारी बतावत है। पहली होए आधि और दूसर की व्याधि और तीसर की होए उपाधि। तो यस लागत है जैसे आधि, व्याधि, उपाधि, समाधि। उपाधि वहीं से आए। लेकिन एक मजेदार बात यह कि उपाधि के अवधी में अर्थ होत है उपद्रव, उत्पात। और दादी हमार रही, जब हमें सब छोट रहेन और कोई हल्ला दंगा ज्यादा मचे लागे, तो कहत, "काहे उपाधि किए हो, उपद्रव ना दे हो।" तो उपाधि वह बिल्कुल सही सही इस्तेमाल अवधी में करत रही, और गोसाई जी उहे वाली उपाधि, बवाल वाली, उपद्रव वाली, उ लिखे हैं कि यद्यपि मैं अनभल अपराधी, भय मोहि कारण सकल उपाधि। ई होए उपाधि। अब ई तीनों जौन है, यहमा देखे के परी कि उपाधि के एक बार इस्तेमाल और गोसाई जी किहे हैं और यही अर्थ में किहे हैं, यह लिए ओकरे विस्तार में जाए के कोनो आवश्यकता ना है।